चोरी में लगा रहता है, हमेशा मन चोरी में लगा रहता है। ना कौनो खर्चा ना लागई रुपैया, ना कौनो खर्चा ना लागई रुपैया। पूरी लावा चोरी से बनावा खा भैया, हमेशा मन चोरी में लगा रहता है। तूरी लावा चोरी से बनावा खा बहिनी, हमेशा मन चोरी में लगा रहता है। का बताई हो बहिनी, यह सैती कौनो सब्जी वब्जी तैयारे नाई न केहू खेते वेते मा। कि सलिया बहिनी यही अप्रैलवे मा बड़की जीजी के हम तमाम लोभिया तैयार होइ गए रही, 2 बीघा लोभिया बोए रही। हाँ, तो बहिनी खूब चोरायन है, खूब खायन है। दखिनहा के हम लौकी कोहड़ा बोआ रहा। अरे हाँ, तो बहिनी दूसरे, तीसरे, चौथे कोहड़ा के सब्जी, पूड़ी, लौकी के रायता खूब काटती रहन। पुरबहा के बहिनी 2 बीघा करैला भिंडी बोए रही, नेनुआ सरपुतिया। यह जान लिया बहिनी, हजो हज रही सब्जी। कहियो नेनुआ तूर लाई चोराई के, कहियो सरपुतिया तूर लाई, कहियो करैला तूरी लाई, कहियो भिंडी तूरी लाई। यह जान लिया बहिनी, एक्को चवन्नी खर्चा नाई किहे रहन पिछली साल। एकदम तूरी तूरी लाई लाई चोराई चोराई बहिनी खूब हचक के खाए रहन। लेकिन बहिनी, अबकी त केहू के सब्जिये नाई बोई बाटे। सब जनी कहत रहिन कि लील गहवे कुल चरी लिया थे, वही डर के मारा सब्जिया बोवत ही नाई है। दू चार जनी खेतन तैयार बा बहिनी सब्जी, लेकिन मौका नाई पावत है चोरावे का। सुनत है जिज्जू खिया नेवता पारा बाटे, और ललकी दखिनाही जइहैं। पुरबहा के बहिनी औरे नेवता पारा बा। सोचत है बहिनी, ये सब जनी बहरियाई नेवता करे, तब वही लागे हम बहरियाई सब्जी चोरावे। तबले ये सब जनी नेवता करिहैं बहिनी, तबले हम रोज बढ़िया नीक नीक सब्जी लाउब तूर तूर और मजे से बनाउब खाब। आवे वाला टेंशन नाई न बहिनी, पतोहिया हमार आइन बाटे, खाली तूर के लाई दियब, छौंक बघार के दे, मजे से खाब। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? अम्मा, सब्जी उब्जी बाय नाई, का बनाई? सब्जी नाई ना, परसोइया जवन तूर के लाए रहन चोराई के, बाय नाई, कुल चुकी गए। हाँ अम्मा, उहे चार ठो करैला तूर के लाए रही हूँ, एक ठो लौकी। तब से दुई जून तो बनी, वही हम दाली एक जून बनाए रहन। काम करा दुलहिन, दाल वाली बाय कि नाई ना? हाँ अम्मा, तीन चिम मसूरी चोराए के लाए रही हूँ, पीटे ऊटे थोड़ी निकरी रही, केतना भाई रही हुए, 10-15 दिन बनाए चुकी गए। बताई बहिनी, हर साल इहे जान लिया, आधी बोरिया ले चना चोराए लियती रहन, आधी बोरिया ले केराव चोराए लियती रहन, मटर। कुछ नाई बहिनी, ते एक बोरिया मसूरी चोरौतिन रहन। लेकिन बहिनी, अब के मनइवा बहुत चालाक होइ गया है, करंटहवा तार लगाए दिया थिन। वही से बहिनी डर के मारा जाई थी नाई, कहूँ करंट वरंट मार दिया, वहीं ऐठी परी रही सबेरे वाले। अम्मा बतावा का बनाई, कुछ बाय बाय नाई? अच्छा सुना दुलहिन, वही कोठरी में एक ठो हंडिया धरी होए, वही में उर्द बाटे। छेरी सलिया चोराए रहन है, कुल चोराए वराए, कुल एक हंडिया उर्द बटोरे रहन, वही मा से उर्द निकाली लिया। अब जात है केहू खियस पलाकी वलाकी चोराए के लाऊ, और बढ़िया पलाकी के दाल बनई लिहू। से जात है करैला भिंडी केहू केहमा मिले ना, तो चोराई लाऊ, तब अपन करैला के सब्जी और सकपहिता के दाल बनायू। अच्छा ठीक बा अम्मा, चलत है हम भात वात बनाउब और दलिया वलिया निकाल के धरब, जल्दी पलकिया लेके आयु। ठीक बा दुलहिन, जा तू तब तक जुहावा बनावा, हम जाई ले आई। अरे खेते में जाई, संझा होते सब करंटहवा तार लगाई दिया थी, लेकिन अबहीं अनिहार ना भवा, अबहीं केहू लगाए ना होए तरवा। जात है घास छोले के बहाना हाली जाबे, आ तूर के लेके निकल आऊ, ए नहीं तो। गंगा पुराहा पलाकी बोए हैं, जात है वनही के हमर दुई मोखा उखारी लाऊ। देखा, ये हमार बुद्धि, बूढ़ा से कहन जात है भात वात बनाउब, और लकड़ी है ये नाई ना, चूल्हा कैसे बारी? हाँ बहिनी, भदियली लइयन, पानी अदहन डारन, और दाल निकारन, उर्द उर्द कहे रहीन बूढ़ा, मेटकी में धरे रही, कुल खोल वोल के निकारन, और जब चूल्हा बारे चलन बहिनी, तो लकड़ी नाई। बूढ़ा आवे तो कहूँ से व्यवस्था करें, तो वही लागे बारी चूल्हा उल्हा। थोड़ी आराम कैली, जब कुछ हइये नाई ना, तो काऊ बारबे करी। एक बात त बा बहिनी, नैहरे में रहन ना, त उहे गन्ना वन्ना चोरा चोरा चुहत रहन है, और कभा कभा अरहा अरहा चोराए के उखाड़ लेत रहन। ऐसे ज्यादा बहिनी चोरी वोरी नाई किहे रहन, लेकिन ससुरे में जब से आएन ना, तब से हमार बूढ़ा हमें बहुत बढ़िया ट्रेनिंग दे दिहिन। तो बहिनी धीरे धीरे हमहू चोरी में पास होइ जात है। सीखी तो लेहे है बहिनी, लेकिन अबहीं थोड़ी अदब करी थी, सोची थी अबहीं नई नई है, अगर केहू पकड़ी ले ना तो बड़ी बदनामी होई। फिर बहिनी बूढ़ा तो हइये है चोरावे के ताई अबहीं, जब बूढ़ा कुछ बुढ़ाई जइहें तब फिर आपन कला हम देखाउब। जैसन सोचले रहली वैसे बूढ़ा मोर बाटी, बहुतई चोर बाटी नाय। कि जैसे सोचले रहली वैसे बूढ़ा मोर बाटी, बहुतई चोर बाटी नाय। बूढ़ा हमार एतना चोरी में पास है बहिनी ना कि आँखी महा के काजर काढ़ लिए, तू ना जानी पावा। हाँ। कभो चोरावै लौकी वै तौ कभो चोरावै कोहड़ा। कभो चोरावै लौकी वै तौ कभो चोरावै कोहड़ा। चोरी करे में बहिनी बहुतै निपुण बाटी, बूढ़ा बड़ी चोर बाटी नाय। हाँ? पिया मानै ना हमरा कहनवा हो, जिया जर जाई हमारा। पिया ना मानै कहनवा हो, जिया जर जाई हमारा। सास कलवै लहंगा ननद किताई चुनरी। सास कलवै लहंगा ननद कलवै चुनरी। हमका लइयावै सलवरिया हो, जिया जरि जाई हमारा। हमका लइयावै सलवरिया हो, जिया जरि जाई हमारा। पिया मानै ना हमरा कहनवा हो, जिया जरि जाई हमारा। पियवा ना मानै कहनवा हो, जिया जरि जाई हमारा। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का बा हो चटकीला बहिनी, आज बड़े दिन पे देखानी हमरी वाली। कहूँ नेवते वेवते चली गई रहू का बहिनी? अरे नाही जिज्जी, कहाँ चली जाबै? अबहीं हमरे खिया नेवतवै नाय परा बा कहूँ। हाय बहिनी, सबके मार नेवता, मार नेवता भदरान बा, तोहरे नेवतवै नाय परा? नाही जिज्जी, नेवता त बाटे, लेकिन खास खास रिश्तेदारी में नेवता नाय ना। अरे बहिनी, अबकी त हमरे नैहरेव नेवता परा बा, मौसी अउरेव नेवता परा बा, फूफू अउरेव नेवता परा बा। और सबसे जरूरी नेवता बहिनी हमरे समधियाने परा बा। हमरे समधी कहत रहे कि अबकी आपका आना जरूरी बा। अरे जिज्जी, समधियाने नेवता मिला बा तब न जाबू? जरूर जाए जिज्जी। हाँ बहिनी, जाब तो हइये, पहली पहली दाईं समधी बलाए हैं तो भला जाब न करबे। इहे बहिनी बजरिया गई रहन है, लहंगा वहंगा देख के आए है, जाई लहंगा खरीद लाई, आ तिनची फेशियल वेशियल कराई ली चेहरवा मा, आ बरवा वरवा सेट कराई ली, तब वही लागे जाबै। ए हाँ जीजी, उ तो हइये बा, तिनची मेंटेन से ना रहबू, त कैसे तगड़े में स्वागत करिहैं समधी? वैसे जीजी, ई बतावा, कहिया बा तोहरे समधियनवा नेउतवा? काहे चटकीला बहिनी, तुहू चलबू का? अरे नाई जीजी, हम का करे जाब तोहरे समधियाने? भाई तोहार समधी हुए, तुहे बलाए हैं, तू जा, पूरी कचौड़ी रसगुल्ला खा। उ तो हम खाबे करब बहिनी, जब समधी बलाए हैं तब। अरे हो देखा, बतलाए के चक्कर में बहिनी भुलाए गएन। आवा बैठा चटकीला, काहे खड़ी है? नहीं जीजी, बैठा बैठा जिन, आए है तोहरे लगे कुछ कामे से। हमरे लगे? कौने कामे से बहिनी? ए बड़की जीजी, तिनची लहसुन हुआ त का ताड़ी दे दिए तू हमका। सुन, अरे चटकीला बहिनी, केतना लहसुन बोए रहे, अबहीं एक्को महीना नाय भवा खोदे खने, तोहरे वराई गवा। अरे जीजी, अबकी कहाँ हम लहसुन बोए बैठाए रहन, लहसुन बोए नाय रहन। लहसुन नाय बोए रहिउ? नाही जीजी, न लहसुन बैठाए रहन, न पियजिए बैठाए रहन। अरे चटकीला बहिनी, सबसे इम्पोर्टेंट सामान लहसुन पियाज हुआ है, और तू लहसुन पियजिए नाय बोए बैठायु? अरे जीजी, 2 बीघा खेत गिरहूँ धई दे रहन है यही दवाई पाती चक्कर में, और 2 बीघा बचा रहा, हम कहन वहाँ बवाई दी, खाए भर का नाय गोहूँ न हुए। अब रही बात लहसुन पियाजे के, वो तो यहर वहर से जुगाड़ होइन जाए। यहर वहर से? अरे जीजी, कहे के मतलब कि खरीदे पे मिलिन जाए ना। उ तो बहिनी खरीदे पे कुल चीजिया मिल जाए, रुपयावा खाली चाही। अच्छा हे जीजी, पतोहिया हमार सब्जी छौंके जाती बाटे, हो लहसुन ते काड़ी दवाई देती। अरे बहिनी, बाय काहे ना, इतना लहसुन बोए रहन है, बाय तो हइये। तो जीजी, अकाड़ी लहसुन है दवाई दिया, और हम जाई। मझिली, ए मझिली। का बा जीजी? ए मझिलानी, चटकीला लहसुन मांगे आहिन, जा एक आड़ी लहसुन दे दी। ठीक बा जीजी, जा थई ले आओ। अच्छा ए मझिली, यक्का आड़ी लेके आए, ढेर के लाए जिन, मैं बहुत लालची बाटे, रोज मांगे पहुंची रहे। ठीक बा जीजी। अच्छा जा, जा ले आओ जल्दी। कहो हे जीजी, तोहार छोटकी देवरनिया नाई ना का? नाही चटकीला बहिनी, बाई तो। काहे, कौनो काम रहा का वसे? अरे नाही जीजी, कौनो काम वाम नाई रहा। ई कहा थई ना, ढेर दिन होई गवा दियखिया नाई। अरे बहिनी, ढेर दिन होई गवा, आई नाई रही हमरे घर, का देखबू? दुपहरिया उपहरिया में चली आवा करा तिनची लपक के, तब दुआरवा निकरी रहा था। अरे जीजी, दुपहरिया में अपने घरे दुआरे परी रही थी पंखा चलाई के, का घरे घरे टहरी यही घामे। ऐसे जीजी, तोहार छोटकी देवरनिया बड़ी हंसमुख बाटे, बहुत अच्छा स्वभाव बाटे। हाँ बहिनी, हमरे घर में तीनों जनी ठीक ठाक है। हाँ, हमरे सब केहू से मुंह फुला के नाई रही थी, जानियो। जे नाई बोलत वहू के बलकारत चली थी। हाँ जीजी, ऐसे चाहबे करी। अच्छा हे जीजी, कहा तू तो चली जाए तोहरे छोटकी देवरनिया से मिले आई थी। बहुत दिन होइगा जीजी देखे, हमरे मोह लागी बाटे मजे के। ठीक बा, जा फिर मिली आवा भितरियम त बाय। रुकी रहा मझिला, हमहू के लेहे चला। आवा फिर चटकीला जीजी आवा। चला बहिनी, जवन सोचत रहन जुगाड़ लगावे का, जुगाड़ लाग गवा। इनके मटका देवरान का देखे हम जात हई। अरे हम जात हई अपने जुगाड़ की ताईं। बस खाली हमें ई देखे के बा कि लहसुनवा कहाँ धरे यहाँ इनके। बड़ी भीख मंगनी मेहरारू बा बहिनी चटकिलिया। ना राम करे कुछ देख लिए केहू घरे ना, तुरंते मांगे पहुँच जात है। बतावा बहिनी, गाँव में रह के के अस मनई होए कि जे लहसुन और प्याज न बैठावे, लेकिन बहिनी ये ना बैठाए हैं। बस बहिनी इनका आदत बा, आज इनके खिया मांग ली, बिहान उनके खिया मांग ली, परसों उनके खिया मांग ली। अब बहिनी सुना, ना मांगे पइहे ना, त फिर चोरी करे उतारू होइ जात ही। परसई दे न सही त चोरी सही। केतना हमरे सब बहिनी इनका मारेन, केतना गरियाएन, कई दाई बहिनी झोंटा उखारेन। एतना बेइज्जती भई बहिनी, लेकिन तब चोरी नाहीं छोड़िस चटकिलिया। का करे बहिनी, कुछ मनई का आदत ही हुअत है कि जवन बदलाई ना आवत। हमरे सब त बहिनी जवन झोंटा उखारे है, उखारे नहीं, इनका मनसेधुआ इनका केतना मारत है यही टाइम, लेकिन ये अपनी आदत से बाज ना आवतिन जानी। हमरे त डरी लागत बाटे, भितरिया में गई बाटे, कहूँ कुछ देखे चोराए न लावे दादा, एका कौनो भरोसा नाहीं। अरे बहिनी, जनतू ना है भाई, आँखी मा के काजर काढ़त है चटकिलिया, आँखी मा के। ये समिया चोराए ले ना कि तुहे कानो कान खबर ही न लागे। चटकिलिया हमरे पछाए पछाए आवत ही है। अब हम छोटकी के ही बलाई ली और यहीं मिल लिए। मैं कहूँ देख ले है कौनो सामान ना तो लइके चंपत होइ जइहैं। बहुत चट्टी नहीं हम जानी थी, गायब कर दे। ए चटकीला जिज्जी, का भा बहिनी, चलतू ना भीतरिया, काहे रुकी गई? ये सबा जिज्जी, तू यहीं खड़ी रहा, हम लहसुनवा लाए आवत हई। अरे बहिनी, जाती नहीं हऊ ना, तो दुई चार आड़ी तिनची लाई सही करे, नहीं कहे एक आड़ी ले आई। देखा चटकीला जिज्जी, हमरो लहसुन ढेर बाय नाय, थोरे बोआ बैठा हुआ रहा, थोरे बाटे, एक आड़ी ले आवत हई, वतने उहे वतना लइके जा। अरे बहिनी, तीन चार आड़ी दे दिया, कम से कम 5-6 दिन चले जौने। बहिनी, तोहार ठेका ले ले हई का 5-6 दिन की ताई दे दे? ये तने जब लहसुन नीक लागत है, तो बोए बैठा लिया करा। का छोटका ऐसे कहबू? तोहार जेठान कभो कुछ नाय कही, और तू इतनी बड़ी बड़ी बात कह दी। ठीक बा, जात है, दुई आड़ी लइके आओ। अरे बहिनी, कहत है यहीं खड़ी रहा, हम लइके आवत है, तो काहे ना मानती? भीतरिया में हल जाबू तबे मनबू का? अरे बहिनी, हम चलत है तोहरे छोटका से मिले। छोटका से मिले? अच्छा तो रुकी रहा, हम यही छोटका बलाए दिया था, यहीं मिल ली। बड़ी डाइन बा ये घुघुट्टा है, ये तो मोटकी से ज्यादा चतुर बा। सोचत रहन छोटकी से मिले के बहाना जाइत, तब लहसुनवा दिया खिली, लेकिन ई भतार काटी हलाई न देख का देखा था। छोटका, ए छोटका। हाँ मझिला जीजी। अरे बहिनी, एक जनी तुम्हें देखा आहिन, तुमसे मिले, जा मिल लिया। का हो दीदी, बड़े दिन पे आज देखानी। अरे बहिनी, आवत रहन रोजे, लेकिन तोहरे जीजी उजी से मिलके चली जात रहन, तू मिलती नहीं रही। हाँ, सही कहती है, हम घर ही में रही थी, बहरवा निकल ही ना दिया तीन जीजी हमरे। हाँ तो बहिनी, कहीं ही दुआर में खड़ी होइके बतलाबू, घर में ना लई चलबू का? अरे काहे ना दीदी, काहे ना लइके चलब, आवा चला। अब का करबू घुघुट्टा है, सोचत रही घर में ना हाली ना, तो हम तो घर में हाली के मानब। अरे मोरी माई, नान भर के हई, हथवे ना पहुँचत बा जल्दी से। अरे दखिनहा बहिनी, खटियवा पे चढ़ी जा। अरे चटकीला जीजी, तू हियाँ कैसे आई गई? कैसे का माने बहिनी, का भवा आई गयन तब? और बताई बहिनी, जौने चीज एक ताईं बचावत रहन, उहे भवा। कहत रहन लहसुनवा देखाई ना पावे, कहत रहन थोड़े बा, थोड़े बा, अब त दिया खिली। ए चटकीला जीजी, तू चला छोटका से बतला, हम लइके आवत हई लहसुनवा। थोड़े ऊंचे परत बा ना, टूटत नाई ना। अबे तूरी लिया दुई आड़ी त लइके आओ। अरे बहिनी, एतना लहसुन टांगे हयो, ये गुच्छा दाई ना दिया तू। काव एक आड़ी, काव दुई आड़ी। दिया खाए न कहे, न करे के न धरे के, मेहनत न करे के पड़े, ये गुच्छा पाई जाए, चले मजा मारे। नाही जीजी, हमें दुइये ठो आड़ी दिया कहे हैं, दुइये आड़ी दिया भाई। अरे बहिनी, तब तू सुनबे नाई की हो। जब तू चली आई ना, तो जीजी कहीं ये गुच्छा दाई दी उतार के। हम तो नाई सुने। अरे बहिनी, तू सुनी ना, लेकिन हम सुने नहीं। ना दे तू मझिला जीजी, देखत है ढेर कुल्ले लहसुन तबा। हमले पाछे आयु, तू हमारा माई बन गयू का? वही दीदी के आगे हम कुछ ना बोली, आ तू सबले छोट होई के चली हऊ, उ बतावे। भाई इनका जानती ना, बहुत चट्टिन है, के कहिस तुमका इनका घर में हलावे? चट्टिन है। अरे हम ना जानत रहन दीदी। अरे बहिनी बहुत खतरनाक ही है, आँखी में का काजर काढ़ लिया था। अब दीदी खड़ी का हो एक घंटा, एक गुच्छा उतार के दे दिया जाए भागे, ना जितना देर ले रही है ना, उतने सामानवा देख ले है, चोरा के लेके चली गई है। यही कहा थेला कौनो खान दे दी और लेके भागे। हना लिया चटकीला जीजी, एक गुच्छा लहसुन और लेके जा। चला बहिनी, पाई गए ने गुच्छा लहसुन, हफ्ता 10 दिन चलबे करे। अरे बाप तो जुगाड़ लगौबे करा। हाँ, अब तो देख लेहन है। 10 दिन के बाद। अच्छा ए छोटका, हमरे नैहरे बियाह परा बाटे, त हम जात हई बाजारी सामान खरीदे। अब थोड़ी देर में आउब। हमहू जात हई छोटका, काहे से हमरे नैहरे बियाह परा बाटे, जाई साड़ी वाड़ी खरीद ले, ऐसे मेकअप वेकअप का सामान ले आई। और तुहे कुछ लिए खुद बताई दिए, तोहरी ताई ले आउबे। अरे नाही दीदी, हमरे बाय अबहीं, अबहीं नई नई शादी भई बाटे, ढेर सामान अबहीं धरे है, साड़ी कपड़ा कुल त बक्सा भरा बाटे। लइका त 3-4 साल खरीदइन का ना परे। अच्छा त ठीक बा, जा तू घरे रहियो, अब अच्छे से देखियो भालियो, दरवाजा खोलियो जिन, केहू आए जाए ना तब घर बंद कइके यही दुआरे खड़ी होइके बतियाए लिहो, घर मा केहू खाले दिहो जिन। ठीक बा जीजी। चला जीजी, अबहीं चलता, बड़ी टाइम लागे बजरियो पहुँचे में, फिर सामान खरीदा जाए, फिर लौटा जाए। आहा, यही दिन के तो हमें इंतजार रहा। हम तो सोचतिन रहन, कब ये मोटका या मझिला दोनों जनी बहिरे बहिरी आए और कब हम चांस मारी। छोटकी काव बा, वो तो कि तो हरदम मोबाइल चलावती रहत है और कि तो सोवती रहत है। कमरा बंद कइके हाली गए हुए बहिनी, अब निकरे हइये न जल्दी से। चलत है बहिनी, आधी बोरिया लहसुन भरब और लइके भाग ली। आहा, गजब मोटकी लच्छा लच्छा लहसुनवा बान्ही बान्ही टांगे बाटे। चलत है बहिनी, मोटका का सारा लहसुन गायब कइ दिया। हाँ, जौन खोद खोद टांगे हैं। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, चला मोटकऊ कइ लहसुन चोराई लिया जाए, हो चला मोटकऊ कइ लहसुन चोराई लिया जाए। चली बहिनी, एक एक लच्छा उतारी धीरे धीरे, और कुल इकट्ठा में बांधी लइके खसक ली। जा जीजी, बहुते भुलक्कड़ हायू, सज बज के तैयार भयू, पुरवा पल्ले पहुँचियो, तो तोहरे याद आवा कि झोरा ही नाहीं लिहे आहा। हमका कहत यह कौन कही तोहरे सुधी रही, तू ही ले ले होतू तब्बो जानी। अच्छा जीजी, अब बहस न करा, जल्दी जा, कहाँ धरे हो झोरा, जल्दी लेके आवा। ए नहीं तो, जितने उतैली किहे रहा बहिनी, उतने देर हुआ था। वह कहा ना है ना जीजी, हड़बड़ी में गड़बड़ी होई जात है। सारा लहसुन गठिया लिहन, अब चली लइके खसक ली। मोटकी वटकी बाजारे पहुँची हुई है, इनका छोटकी सोवत बा, अब बढ़िया मजे से कुल लइके फरार होई। मोटकऊ नाही त, वही दिन लहसुन मांगा आए रहन, त घरहिन में नाहीं हले देत रहिन। सोचे होइहैं कि अगर लहसुनवा देख लेबे त चोराए लइ जाबे। अरे मोटका, तू का जानत हू? चाहे तू चोरावा, चाहे भूसा में धरा और चाहे खोद के गाड़ दिया। अगर चटकीला चोरावे के रहे ना, त चोराए लइ जइहैं चुटकी बजाए के। गई है मोटका बाजार करे, यहरी सारा लहसुन हम गायब कर दिया था। अब कवन सबूत बाटे? कैसे जनिहैं कि हमहिन चोराए है? बढ़िया मजे से साल भर पीसब, खाब, अचार बनाउब, गलका बने बने खाब, अब मोटकी वटकी के पता ही न चले। चटकिलिया, चटकिलिया, जौने पतरी में खाबू, वही पतरी में छेदव करबू, हाँ? हाँ? मांग मांग लइ जाबू कुल चीज, ओकरे बाद चोरी करबू। अरे मझली खड़ी का है? चल एका आज कूट दिया जाए बल भाई, एका चोरी जाए छूट। सही कहत है जीजी, चला। छोटकी, अरे छोटकी दौड़िया। मारा कुल मेरा, मारा, मारा हुमुक हुमुकी, एका चट्टिनिया का। रुका, सबसे पहले हमही श्री गणेश करी। लिया, लिया, लिया चट्टिनिया, लिया। अरे टिर्राही जुल्फाही, हमका काहे मारत है रे? अरे हो देखा जीजी, तोहरे तोंदिया मारत है घपा घप। लिया चट्टिनिया, लिया, लिया। लिया, लिया, दुइ धमाका हमारा लिया। एक ढिशुम, एक ढिशुम। अरे मोरे मैया हो, अरे बापा हो, अरे राम हो, अरे गोर लागा हो, अरे बचा लिया गौवा वाले, मोटकी मार डावत बे। अबहीं तो मरती नहीं है, अबहीं तुमका चप्पलिया आऊ बाज, हाँ। अब हाँ सारी चोरी छड़ाई दिहन तो कहू चटकी लियो। मारा जीजी मारा, एकदम इतना मारा, इतना मारा ना कि इनका हथवा गोड़वा तूरी दिया। आज के बाद कहियो केहू खिया कुछ चोरावे लायक रही ना जाए। बतावा भवा, एतनी चोट्टिन है ये कि हमरे घर का सारा लहसुन गायब कर दिए रही। और चोरी करबू चोट्टिनिया, लहसुन चोरउबू, धनिया चोरउबू। अरे जीजी, दलनिया में जवन चनवा पछुअर के धरे रही, हमका लागत यही चोराए के लाई गई रही चोट्टिनिया। अरे चोट्टिनिया, चटकिलिया कहीं चनवा हमार चोराए के लाई गए हैं। अरे नहीं जीजी, हम ना चोराए रहन। अब के चोराए रहा चोट्टिनिया? तू ही चोराए रही। कबूल दिया, चोराए रही कि ना चोराए रही? अरे अब्बा, और हुमुक हुमुक मारा। अरे बड़की जीजी, अब जिन मारा जीजी। अरे मोरी माई हो, अरे दादा रे। अरे तीनों जनी मार डावत हई। अबहीं कहाँ पाए हो? ई तो टेलर हुए। अब्बा और पाउबू। सीधा सीधा बताई दिया। चनवा चोराए रहू कि ना चोराए रहू? बताई दिया ना अब्बा और मारब। अरे बहिनी बस करा जिन मारा हो, बहुत जोर चोटी लागत बा। हमही तो चोराए रहन चनवा। आह, देखा जीजी बा, हम कहत ही ना रहन, चटकिलिया के अलावा केहू गुना ना होई सकत। अरे मोरी मैया, जा हरामजादा चोट्टिनिया, एतना चना हम एतनी मेहनत से कुल पीट के पछुअर के धरेन बोरिया मा, आ तू लइके गायब होई गई। अरे हे बड़की जीजी, मेथिया जवन पीट के धरे रही हूँ बांध के पन्निया मा, उहो एनही गायब किहे होई। अरे चोट्टिनिया, मेथिया तहीं लइ गए रहे? हाँ जीजी, हमही लइ गए रहन। अरे मोरी माई, एका मार, मार, एकदम मार, एका पिठिया उठिया काट करी जा। ए बड़की जीजी, बड़कऊ कच्छवा जवन चोरी भा रहा, हमें लागत कच्छवा एनही गायब किहे रही होइहैं। अरे चोट्टिनिया, झिनकुआ बप्पा कच्छवा तहीं लइ गए रहे? हाँ बड़की जीजी, हमही लइ गए रहन। ओ ही रे मोरी मैया, जा तोरी चोट्टिनी का अच्छाई हुआ, कच्छा कच्छौ नाहीं छोड़ी, कच्छौ।